चला यार। हाँ, चला। चला सारे। कौन राम वाले देखा? उनका सारे का एक है हाल करे का है। हाँ, मार मार ड्रम छोड़ लेगा। हाँ, ये अब ड्रम एक बिच ना पाई। एक सारे देखा या दुकान पे बिचाई दे, ना रास्ता में बिचाई दे, कतौ बिचाई दे। कतौ ना बिकी। हाँ। हमार सबके ई प्रण है कि ड्रम वाले देखा गई हैं, उनका सारे बिना मारे छोड़ अरे भैया, एक फिर जेसीबी बहुत बड़ा गड्ढा खोदवाओ जो हम देखा जाए। अरे यार। भैया, अरे, लाइव चलत रहा है, कॉमेडी वीडियो बने तैयारी होत रही ही। आप लोग लाइक करा, फॉलो करा, कमेंट करा। बाकी सही वही कुछ रहा ना, डरम उरम के वहम अपने दिल में पाले ना। अरे झकोरा मारई झुलनी। आ जिया। ए, अरे झकोरा मारई झुलनी। जिया ब्यास। साड़ी लहराई हो, झकोरा मारई झुलनी, साड़ी लहराई हो। ए साड़ी लहराई हो, साड़ी लहराई हो, साड़ी लहराई, झकोरा मारई झुलनी, साड़ी लहराई हो, झकोरा मारई झुलनी। अरे जिया जिया करेजा। अरे यार, एक ही भाई और ड्रम वाला आवत बा, कहाँ बेचे यार? अरे यार, ये सरवन का होइ गया बा यार, जहाँ देखा हुआँ सारे ड्रमई वाले देखात हैं यार। जौन ड्रम वाले देखाएं, सबसे पहले उनका पकड़ाओ पेला, हाँ। हम ड्रम बेच ना पावे। हाँ। एक चीज और है, हाँ। ड्रमवा के दामो महंगा आइ गवा, बिक्री ज्यादा बढ़ गई। अरे यार, ड्रमवा काहे न महंगा जाए, आइ गया है, देखत है खेती किसानी के समय गेहूं कटत है, सभे गेहूं वहूं रखे बरे सब ड्रम खरीदत है। अरे यार, 1000 रुपया की है ड्रमवा देत है। हाँ, तो अब का है, ऐसे कम नहीं रहा है भैया। अब बहुत रेटवा महंग है, बड़का तो और महंग देत है। अरे बड़कवा कम से कम देंगे 2000 के, जब 1000 के ही है तो बड़कवा 2000 के। हाँ। लेकिन यार, ड्रम उरम यार भैया यार। तो भैया, अरे हमार सब जने के यही ड्रम पे आज वीडियो शूट हो चलता है, कॉमेडी वीडियो, बड़ा वीडियो। और संडे, हर संडे का हमारे लोग की वीडियो आवत है। और हर संडे का आप लोग देखा, एंजॉय करा और थोड़ा सा लाइक वाइक कर दिया करा भैया। अरे हाँ भाई, अरे आप लोग का सहारा है भैया, आप लोग लाइक सब्सक्राइब करिए तबे हम लोग आगे बढ़ब। एक गाना और चटकारेदार दर्शक लोग को हाँ, एक बार तो सुनाई देता है तो लगे जाए। तो उन्हों के मिजाज हरियर हो जाए, मन एकदम फरफर हो जाए। अरे वाह। जानता है, ड्रम से सब एकदम डर से दहशत आ जाए, सबका मन एकदम उकई जाए। हाँ। तो कौनो तड़ाकेदार गाना, सबका मन हरियर हो जाए, ड्रम के खौफ हो भुला जाए, मगन हो जाए। एक ही लड़की रही, हाँ। और एक ही लड़का, दोनों को प्रेम रहा। हाँ। ठीक है? जियो ब्यास। तो लड़किया के बियाह पड़ गवा, हाँ। ठीक है? हाँ। जब लड़किया के बियाह पड़ गवा ना, हाँ। तो लड़कवा कहे लाग कि का कहत ही, अब तो तोहार शादी होइ जाई। हाँ। तो लड़किया कहे, "हाँ भैया, हमार तो शादी होइ जाई।" सुनत हस मेरे चाचा? हाँ, बताओ। तो का कहे? लड़किया कहे कि याद तुम मुझ, ना, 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 लड़कवा कहे। अच्छा, लड़किया से? हाँ, कि याद तुम मुझको करोगी, याद तुम मुझको करोगी अपने घर जाने के बाद, याद तुम मुझको करोगी। अच्छा, घरे ससुरे? हाँ, तो वाह, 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 और ससुरे का जाके आगे लड़कवा कहा हाँ, लड़कवा कहत है लड़किया से, हाँ। अच्छा। तो फिर का कहे कि याद तुम मुझको करोगी वाह भाई। अपने घर जाने के बाद, अब क्या बचेगा पास तुम्हारे, वाह भाई वाह। क्या बचेगा पास तुम्हारे झुलनी उतर जाने के बाद, क्या बचेगा पास तुम्हारे ये झुलनी उतर जाने के बाद, याद तुम मुझको करोगी अपने घर जाने के बाद, याद तुम मुझको करोगी मेरी जान। अरे उस्ताद, मन तो एकदम मारे हरियर कई दे है। अरे यार। अरे पियास लाग है, सूखा जाए, कहाँ जनात है, जैसे 2 लीटर पानी पी ले। हाँ यार, पियसिया ही मर गए गनवा सुने के बाद। हाँ यार। एक नंबर के गाना है। राधे राधे दोस्तों, लाइक करो, कमेंट करो, शेयर करो। धन्यवाद। कई जने हैं लाइन पर हैं।